उड़ि जइहैं सुगनवा जहिया पिंजड़वा कै छोड़ि कै, उड़ि जइहैं सुगनवा जहिया पिंजड़वा कै छोड़ि कै, कुल पैसा निकार लेबै गुल्लक का फोड़ि कै। आय, लागत है बड़की मम्मी के होई गई। कुछ पैसा वैसा बचाए हैं कि नहीं बचाए हैं? लेकिन भैया गोहराई के एकदम चेक कैली, नहीं तो कहूँ भाई जीते हुए। भाई बड़की अम्मा ना मरती तो ठीक रहा, काहे से हमरे फुलगेनवा के कुछ गहना वहना दे देती, मुँह देखाई उखाई तब वही लागे मरे। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा। अरे बाप रे बाप, ई तो बड़की अम्मा का मुड़ा उड़ा गरम होई गा है। लागत है भैया कुछ गड़बड़े है। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा। रुको दहिजरू पूत कलुअऊ, अब्बे तहार खबर लेइत है। बस ऐसे सपट्ठा साधे रही, देखी तुम्हरे घर से काव चोरावत हो। लागत है भैया बड़की अम्मा मर गई। अरे हमार बड़की अम्मा, कैसे तुम्हें लेके जाई मिली घटवा तक रे दादा, 1 कुंटल 17 किलो बाटिन। करे रहो अत्याचार करे थो, अब तोहरे चेंचो लतवा धरी था हम। अरे भैया, आज मेलवा के दिने गुजर गईन बड़की अम्मा। हम 10 रुपयो न पाइब, जलेबियो, समोसवा, फुलकिया, चटवा न खाए पाइब रे दादा। अरे जब ऐसन जानित तो हम कहिए मांग लिये तो पैसवा रे दादा। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, दहिजरू पुतऊ करियऊ, तू बड़की अम्मा के अपने खोपड़िया चढ़ के बैठा हो। अरे मम्मी, जब बड़की अम्मा है ये नाई है, तो चाहे उनके मुड़ो बैठी, चाहे गोड़ो बैठी, हमरे बैठे उन्हें कौन फर्क है? हाय रे दादा, अरे राम, राम, राम। ऐसन बात ना कौरे करे खेवा, शुभ शुभ बोल, शुभ शुभ बोल, नाई तो हमरे सब दुई चार झोंक कैसे बतुआवा जाई दादा। आज ऐसे लेटी रही सपट्ठा मारे, दखिनहु देखी कि हमरे ना रहे काव करत ही है। बताओ मम्मी, का करी, बड़की अम्मा तो चली बसी। अरे हे कलुआ, चुप रहे, चुप रहे, केहू बताए ना। देखी बड़की जीजी कुछ गहना वहना धरे हैं, सरसामान तो बहुत धरे हुई, बहुत समकटिन रही है, बड़ी सामान धरे हैं, तो यहीं रखाओ, हम घर में हल्के धर ढोर आई, देख आई। हाँ मम्मी, हाँ देख ले, देख ले मम्मी। अरे हमार बड़की अम्मा। अरे कलुआ, ई बड़की जिज्जी का का होई गवा रे? अरे ललका काकी, बड़की अम्मा चली बसी। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, ई कैसे भवा रे? ई कैसे भवा? हम नाई जानत ललका काकी, बड़की अम्मा के 2 घंटा से बैठा रखौते बाटी हम। तनी देखी तो बड़की जिज्जी के परना है। अरे ललका काकी छुओ ना, नहीं तो नहाए जाए पड़ी। बक, हम छुई लिहन। आय बड़की जिज्जी का मुड़वा तो दादा रे दादा, जरत बाटे जैसे एकदम आगी। हाँ, हाँ, तो बड़की अम्मा इतना गुस्सैल रही ना कि जहाँ धई दे हैं, वहाँ का मटियो गरम रही। बहिनी भैया लोग, बहुत बढ़िया मौका मिला है। बड़की जिज्जी बड़ी सुमकटिन रही, बड़ी सुमकटिन रही, कुल बहुत बटुअरे हुई हैं। चली देखी काव काव धैर्य हुई। अच्छा कल्लू हे, तू बड़की जिज्जी के रखाओ ना, जाई देखी आई, हम घरे ताला वाला लगाई आई तो वही लगे आई, काहे से रखावे परबे करी लसिया रतिया भर। जाओ भतरा काटो लोग, हम तो जानी कि हमरे मरे सबसे ज्यादा नहीं सब रोई हैं, लेकिन ये सबसे ज्यादा खुशी हमार धना लिए के मारे। हाय रे मैया, अरे हे कलुआ, उतर तो, उतर सारे, उतर, उतर, उतर। अय्या सुखे मौसिया, चुपाई मारो, जिंदे भर नाई कहियो बैठे भी मर गई तब तो बैठी। हाय रे दादा, काव कहे सारे करियवा, काव कहे, काव कहे, काव कहे, मर गई सरऊ, तू मर जाओ। लागत हमरे सुखे भैया हमें मोहात है। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, ई तो भौजी के मुड़वा गरम होई गई रे दादा। लाओ निरहू भैया के लगे फोन लगाई, लुट गएन, बर्बाद होई गएन हमरे दादाई। उतर सारे करेठवा उतर, उतर ना बा तोकर पकाई का मुड़िया मेचकुल देब। आज हमरे बड़ी गुस्सा लाग है, आज सुखे के जिंदगी में पहली बार गुस्सा लाग है। उतर सारे उतर, उतर। हाँ, उतरी था। हेलो, निरहू भैया। हाँ सुखे, बताओ। अरे निरहू भैया, हम लुट गएन, बर्बाद होइ गएन, बर्बाद होइ गए निरहू भैया। तैं लुटि गए? अरे भिखमंगा कब से लूटे लागे रे? तोरे का रहा, का तो लूट गए, का बर्बाद होइ गए? अरे निरहू भैया, मजाक करे के टाइम नाई है। भौजी गुजरी गई रे बपई। सारे तोरे कौन भौजी रही रे? तैं तो अकेला भाई है। अरे मोटका भौजी गुजरी गई। अरे सारे, ई कौन बात कहा थी रे? कमीना, देख मजाक ना कर रही, ई कुल में मजाक हमें सुखे नाहीं पसंद है। अरे निरहू भैया, जहाँ हो जल्दी आवो। आइ गएन, आइ गएन। और सरऊ जो कौआ उआ बैठा होई मुड़े, तू झूठ बताए होबो ना, तो तू आइब गड़बे करब, जान लिहो। अरे बाप रे, ई का भय, कैसे भय? आखिर में केहू यहाँ रहा कि नाहीं? बड़के बप्पा, हम रहन 2 घंटा से। अरे, ई तो बड़ा अनर्थ होइ गई यार, मोटकी बिना हम जियब कैसे? तुहैं कौन टेंशन, तोहरे तो 52 घर है, भौजी रहे चाहे ना रहे। अरे अनाथ तो खाली सुखे भय है। अरे सारे सुखवा, केहू मोटकी होइ जाई? उ चाहे जितना बोले थी, चाहे जितना डांटा थी, उतने मोहा थी। केहू हमें कुछ कह के देख लेती सरा गउँवा में, देखो, तेका भन्नाए भन्नाए पटकाए, हम जानी थे ना। ऊपरा से उतना टाइट बोले थी कि हमरे सुधरे के मारे हम कहूँ गलत ना होइ जाई, बाकी हमरे मोटकी अस केहू नाई होइ, जानेउ। अरे वाह, हम तो नाई जानत रहन, हम जानत रहन खुश होइ जइहैं हमरे मरे पहिया, लेकिन हमरे झिनकुआ बप्पा हमें बहुत मोहात है दादा। सुखे भैया, एक काम करो, जहाँ हमरे मोटकी के धरे हो, हमहू के बगलिए दफनाई दियो। अब हम लौट के ना आइब कब्रिस्ताने से, हमें नाई जिए के है, हम केका खातिर जीवे सुखे? अरे मोरी माई, अब तो हमसे ना बर्दाश्त होई कि झिनकू बप्पा हमरे रोवे, हम उनका आंसू नाई देख पाई, भाड़ में जाए सब ठा। अरे झिनकू बप्पा। अरे माई भूत, भागो। अरे हमार झिनकू बप्पा, रोओ नाई, हम तहार आंसू नाई देख पाइब, जानेउ कि नाई? अरे हम देखा चाहत रहन कि देखी हमरे हित व्यवहारी में केतना के हमें मोहात है, तो हम ऐसे खाली सुखे निकरे हमें मोहाए वाले की तो तू। अरे भौजी, तो ये कैसे सोई रहू तू? अरे सुखे भैया, रतिया भर दुर्गा पूजा देखे रहन, जानेउ, तब एजनिया नींद आइ गया, तब कलुआ आए कह दिस कि मर गई, तो हम कहन लाओ आज हम मरे के नखड़ा बनाए के देखी के के हमें मोहात है। लेकिन अब यस ना केहू झिनकू मम्मी, यस ना केहू, नहीं हमार तो हार्ट फेल होइ जाए, जानत ही यार कौन मेर हमार चेसिस है, कैसे बस जिंदा है यार, तुम्हें देख ही देख। और जहिया ही होइ गया तू ना हो तहिया तो हम जान लो चल देबे, और बाद में तो होशे में अइबो तो का करबो यार, जब ई में नखड़ा उखड़ा ना केहू भाई। अरे झिनकू बप्पा, ललकी दखिनहिया आए रहीन, जाने, औचरी देखा जाए घरा महिया, उन्हन जानी हुई कि बड़की जीजी मर गई, तो ऐसा न हो कुल भतार काटिन सरसामन ढोत बाज हुए। अरे दखिनहा भतार काटो, तोहरे गोड़वा में जाता बान्हा है, जौन जल्दी जल्दी नाई चल पावत है। अरे ललका जिज्जी का करी, लम्मा लम्मा पड़त फानी तो है। अरे भतार काटो, जल्दी करो भाई, बहुत सामान परा है ढोवई के। अरे हे ललका भतार काटो, दखिनहा भतार काटो। अरे दादा भूत। भतार काटो नहीं कई, हमार सामान हमारे घरा में के काहे ढोवती बाटियो? अरे हमार जीजी, तू कैसे जिंदा है दादा? कहो भतरा काटो लोग, हमरे जिंदा रहे तो सबका तकलीफ होई, हमार सामान नाई ढोक पायु जवन। अरे हमारे जीजी, ऐसा कैसा सोच लिहू भला हमरे सबके बारे में? हमारे जीजी, तोहार सामानवा हम कहन ला, हमारे जीजी कहूँ नीके जगह धई दी, नाई भतरा काटिन कुल ढोए ले जाइए हमारे जीजी। अच्छा, एकरे मतलब हमार सामान सुरक्षित करत हूँ। आए? हाँ जीजी, हाँ, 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 बहुत सही समझू हमारे जीजी। हम सोचन कि हमारे जीजी नाई है, कुल सामानवा भतरा काटिन गंवाली उठाए ले जाइए। तो लाओ हम धई दे नी कहीं आओ, जब जीजी कहीं बेटा पतोह होई है, तो हम धई देबे। अरे ललका जीजी, बहुत समय पर तहार बुद्धि काम किहिस, बहुत समय पहिया। अरे इतने समय तो हम सोची नहीं सकत रहन। अच्छा, अच्छा, तो अब का करबो हमार सामानवा? अरे हमारे जीजी, अब अपन सामान पकड़ो, हमरे सब फुर्सत पाएन बहुत बड़ी जिम्मेदारी से। अब लियो अपन सामान और रखावो। हाँ, हाँ, तो अब ठीक है, अब सीध कायदे से ऐसे उल्टे पाँव लेके जाओ, सामान धई के तब आओ वही लागे। भौजी, मानो चाहे ना मानो, ये सब सामान लेके जात रही अपने अपने घरे। हाय रे मोरी मैया भवानी, परे सुलगा फूटे, जौन कसम खाओ तौन कसम खाई ली, जाने कि नाई सुखे भैया ऐसन बात बोले उभर ना। हाँ, ई बहुत बुरा हमें लागत है। हाय रे दादा, नेकी करो और ओकरे ऊपर से चार बतिया सहो। हाय रे मोरी मैया, नेकी जमाना नाई है मोरी दादा। जा सुखे भैया, तू कैसे कहो, कैसे तू कहो, हमरे पाए ऐसा नाई है, जाने कि नाई? दुख के दुख में शामिल हुआ गए तभी हमरे ऊपर बदनामी आवा। सुखे भैया, जैसे तू अपना हो तैसे तू सबका जानत हो, ऐसे पुरबहा होई, पुरबहा नाई होई, हम जाने कि नाई? ऐसा है ललका दखिनहा, अब वह जवन मुना है तवन मुना रहाई दियो, मरी तो हम रहन नाई, सबटा साधे रहन, तो बहुत बढ़ चढ़ के ना बतुआओ। अब इतने में है कि अब चार मनई के सामने पोल ना खोलाओ, सामान हमार धइ आओ बस। और सुखे भैया जौन कहत है तौन बात सुन लियो। ठीक है हमार जिज्जी, तहार बतिया तो मनबे करब, अब नाई बोलब। देखत हो भैया, अइसन तो घरे होइहैं पतोह, जइसन हमरे एक जनी बाटी, ई जून होई गए, लेकिन अब हमरे चूल्ही नाई जरा, जाने, आ एक जने जे बाटे, ना भगवती माई हंगा के लइके चली जाए, गए है बाढ़ देखे, मछरी गिरत ही डकाई कहाँ गए है हलुअरे। राम दे, आजकल हमार एतना जीव बियान है, एतना जीव बियान है कि मना कहत है जाई चनरदीप घटवा में घम्म सेती कूद परी। भौजी, पाए लागी। जियो, नीके रहो भैया। और बताओ सुखे भैया, का हाल चाल है? भौजी, हाल चाल तो कुल बढ़िया है, बस अपना ही बताओ। का बताई भैया, ई जून होई गया लेकिन हमरे आगी नाई बरा, जाने डकाई का करत बाटी मैं। अरे भौजी, बाज होइहैं लड़िका बच्चा महिया, और भैया कहाँ गए? भैया तहार गए हैं पच्छू खेतवा महिया, वही पुलियो के तरह जानो केउ जाल लगाए है, वही मछरी मारे कुले फंसी हुए गए हैं देखे, एनहू चकल्लस में खूब पहुंचा रहत है। अरे भौजी, तुहूँ डकाई कैसन बात करत हउ? भैया पुरबहा का, पुरबहा के बहिन के लइके गए हैं गिन्नी नगर। राम दे, अब तो हमरे एतना गुस्सा लाग गई ना कि यही गोड़वा के हमरे अगिया लाग और जाए के मुड़वा तक बरत गा है। आवे तो वही लगे पकड़ी के और मुखा भर बुलबुली उखाड़ लिया हम इनके। पुरबहा के बहिनिया है का? अरे भौजी, भैया तो गए हैं लइके आइन है, और फिर लइके गए हैं आज बजारिया, जाने काल्हि लइके जइहैं चनरदीप घाट देखावे। राम दे भैया, एतना कचुआए है ये, एतना कचुआए है ना कि काव कही, सारा गन्ना गिर गा है, लेकिन दुनिया के मनई आपन आपन गन्ना बांध लिहिन जाए के। अब ये ना भगवती माई धरम है, ये ना नाग फेटार डसे लियत है, ये नाई सुनत है कि जाई गन्ना बांध देई। सारा धान गिर गा है, हम कहेन जौन पाक गए धनवा तौन चलो छानी छान काट लिया जाए, ये ना आई जाए हंगा के लइके चली जाए, ये नाई सुने, जाने हम सड़ जाई जाम जाई, कौन फायदा होई? अरे भौजी, ऐसा ही पुरबहा के धान कटावे कि तहार धान कटावे? रुको, हम फोन लगाई थे, फोन लगाई थे, हैजा कटऊ कहाँ गए हैं? 7 घड़ी भर सुआ के उठा थे, तब वही लागे 8 बजे भैंस भिड़ावत है और चला जइहैं डब्बा लइके हुआँ समदा तक, और ओकरे बाद अइहैं 9-10 बजे गोबर फेंकिहैं, जाने भिन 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 माछी करत है कि तो हम काछी बहाए कि तो पतुआ जाए काछे बहावे। अरे डकाई, कहाँ ग्राहक लगाए रहे भैंसिया, कहिया कि बेच देई भैंसिया। हाँ भैया, भैंसिया बेच देई। अब ये बैठ के तसला भरी भरी के खाए, इन्हें कोनो काम नाई है, जाने। ऐसे भूसा क दिन जब आई, तब ई दुनिया में जाई पता लगाई, कहूँ भूसा पाई नाई, तब हम चाहे जहाँ से इंतजाम कई के तब वही लागे भूसा खरीदब। अब ये न भगवती माई धरे, दुनिया के मनई दू दू चार चार बोझ सहारा पीटत है, इन्हें कहूँ सहदवे नाई मिलत है। कुल जगह मछरियाहिन मछरियाहिन गन्हात है। हो गए रे लाला में कर सहादा काट के लइके आए, झउवन मछरियाहिन मछरियाहिन आवे और जरिया से काट लाए है। हम इनसे कहेन जरिया झार दियो और लइके आओ बाल दियो, भैंस खाई लिए और ई खाई मारे वैसे बाल दिहिन है। जाने भूजे खाए सारा दिन वही लाला क दुकानी बैठ रहत है। बस यह आशिकी मली मली के चलत है, यह आशिकी मली मली के खात है। अब की जो ये बीमार भए और जौन जात है लाला यहाँ से दवाई कराए चला आवत है ना, 1 रुपया दियब नाई हम। ए बड़की जिज्जी। का हुआ बहिनी? हे बड़की जिज्जी, तनी हमें दुई चलनी आटा दे देतिउ, जरा जाए, पानी बूड़ा आई गा, हम गेहूं धोए नाई पायन, अभी ना धोए पिसाई कैसे हमारी जिज्जी, तो हुआ तो दे देते, चलित रोटी ओटी बनाई, हमें कलुआ कहत रहा आलू भर के पूड़ी बनाई ढारो, कचवाए है हमारी जिज्जी। आही रे मोरी मैया, जाओ दखिनहा, काव कही, मांगू तो मंगबो किहू, उहो आटा मांगू, हमहू नाई धोए पाए रहन। वैसे गेहूं धरा है, जान लियो कि वही डब्बा में आधा डिब्बा पिसान हुई, जानी अब वही में से काव तुहे दे दी, काव अपना बनाई। अब जिज्जी हमें दे दियो, चाहे एक्के चलनी दे दियो। अरे दखिनहा भौजी, जाओ चंपा से ले आओ। हे भैया, काव कही, सोचे तो रहन कि लाओ चली जाई, लेकिन फिर सोचन चंपा जो अगर धरे हुई तो देई नाई हमें। भतार काटो नहीं कहे, कुछ करे का ना कहो, सारा दिन बैठ रही हैं। अरे दखिनहा, ई ढकियावा कहाँ पाई हो? बहुत बढ़िया ढकिया है। हे जिज्जी, वह भैवा के हमरे मंगनिया में आए रहा, तब गए रहन, तब अम्मा दिहे रही पाँच ठौरी, दू ठो ढकिया रहा, दू ठो ऐसा रहा ढकिया फूलदार यही मेर का, आ एक ठो मौनी रहा, एक ठो बियना रहा। मान लिया परी दखिनहा, तुहूँ बड़ी कंजूस हयू, एक्कौ दिहियो नाई, और न कहियो देखायू, बस कौनो चीज अगर नैहरे पौती तो पट्ट से ती लायक देखाउतियू। आई जाओ हमारे जिज्जी, जरा जाए भुलाई गए, ध्यान नहीं रहा, तीन ठो नैहरे साड़ी पायन है, चलो एक दिन दिखाई देई। भतार काटो के बिटिया। होई गए। जान लियो, इतनी टाइम बनाए बनाए खाए खाए सारी पतुआ सोवती हैं जानी, और पछिलहरा बड़े भी नौखे 4 बजे उठती हैं। अब बताओ दखिनहा, अगर हम बोली तो गौवा के मेहररुआ भतारा काटिन कहत हैं अपने पतोहिया के बोलत हैं, अपने पतोहिया के गरियावत हैं। अब बताओ, बोली गरियाई न तब का करी कि तो सब भतारा काटिन मेर चली चुप्पे चुप्पे भंडारा उल्टी। नाही हमारे जिज्जी हो, करहिया में बही डढ़वो नाही डारे हैं दादा, कुछ नाही करे हैं। कौने जून इनका खाना होई भला? अरे मम्मी, अभी बना लेती हूँ, कितना टाइम लगेगा? आप नहीं जानती, अभी सब्जी बना लूंगी, रोटी बना लूंगी, सबको खाना दे दूंगी। भतार काटो के बिटिया, 5 मिनट में तो पूरी सब्जी बनावत हूँ, 5 मिनट में जानियो। ऐसे जब कुछ बोला करबो, कहबो, "अब्बे कई ली था, अब्बे कई ली था," और जरी जाई, आग लाग जाई, तो सुनबो नहीं जल्दी, जानियो। मम्मी, आप बहुत ज्यादा बोलती हो, ठीक है? फालतू में बोला करती हो। जब हमको सब कुछ करना रहता है, तो आप क्यों फड़फड़ाती रहती हो? आप चुपचाप बैठी रहो, मैं खाना बना के अभी लाती हूँ। एक काम नहीं करती हो, ऊपर से तमाम बात मुझे बोलती हो। अरे जिज्जी, ई तो तुमका तड़ाकई जवाब दियत बाटे दुल्हनिया। जिज्जी, आज जो एकर जबान तू ना बंद कई दिया बहू ना, तब आगे चल के एक्कौ पतन छोड़ी नहीं। हाँ, ऐसे ही मनबढ़ हुई। गाँव के जितनी पतुआ मनबढ़ हैं, सबके देखी दाखा इनका जबान चले लाग। हो देखो पड़ोसिन कहिया, वही देखी दाखा इनका जबान चलत है कुतुर कुतुर कतन्नियस। हे भतार काटो के बिटिया, जब तहार जबान चला ना तो राखी लगाए के तहार जबान हम खींच के एक बित्तक निकाल लिया। एक बात तू जान राखियो, जानियो, उ बुढ़ऊ के ना समझ लियो कि हऊ है घरे रहू। हम हुई, हमार नाव है मोटका देवी, श्री मोटका देवी। और एक बात तू जान लियो भतार काटो बिटिया, तोहरे माई बाप कहिया, दादा बाबा, काकी काका, नानी नाना कहिया, सात पुश्त तक गरियाइब, हमें तो अभी जानियो नाई है। दखिनहा काकी, आप अपने घर जाओ, आप अपने घर जाओ, आप ही मम्मी को भड़काती हो। जाओ जीजी, अब हम जाइत अपने घरे, तोहरे घरे नाई आइब। तोहरे घरे आओ, तोहर पतुआ हो ऐसा जद्द बद्द जब नहीं पावत ही तब नहीं बोल दिया थी। अब हम जीजी तोहरे घरे नाई आइब आज से ती। हमरे सखी सहियलर कहिया, जब तू बोलियो तो तहार खैर नाई है, जानियो कि नाई, वही अपने बुढ़ऊ कहिया बोलियो। हमरे सखी सहेलर कहिया बोलेउ ना, हमरे पाँव खरती आवत हैं, तोहरे खरती नाई आवती हमार सखी सहेलर। जानियो, जवन हुआ था अदरा बदरा थामत हैं, काम बूत हमार करावत हैं। कौनो चीज रहा था दई लियाई, लियाई थे हमही, तोहरे कमाई, तोहरे मर्दे कमाई नाई दियाई थे। जानियो, अब आपन जबान संभाल के राख्यो, कंट्रोल में किहे रहो। ठीक है मम्मी, गलती हो गई, लेकिन मैं आपको बाद में बताऊंगी। अरे जीजी, तो कहा थी तुमका बाद में बताइब। बाद में तू काव बताइबो? बाद में तू काव बताइबो? यही पयो बताओ। अरे मम्मी, मैं कह रही हूँ खाना बना लूंगी तब बताऊंगी आपको, बुलाऊंगी खाने के लिए। आप भी पता नहीं किस किस बात में भड़क जाती हैं। चलो हमारे जीजी, चलो बहरमा, चलो, चलो बहिरे। भैया, आप लोग तो जानते हो, मोटका का पकड़े के मारी है, आन्हर बना है। और ये जानत है कि अन्हराई गए, कम सुनता हूँ। और जरूर केहू ना केहू के बोलाए हुई हैं। कल फोन करत रही कि चलाए सजवा घरा, देखात नाई इनके कुछ। देखी के आवत है आखिर मा। और जवन लिहे बैठा है बांस के लाठी कि मारे तो गोड़ तो टूटिन जाए के हुए चाहे जौन। अरे काव करत बाटे हो, डंडा उंडा लिहे बैठा हो? अरे काव करब, जब तक आँख रहा तब तक कुछ कई नहीं पाए, तो अब नाई आँखी है तब का करबे? बैठा ये कुकुर उकुर रखाई थे और काव करबे? तोहरे नहीं, सबका ही है हाल है। जब तक कुछ करे लायक रही हैं, तब तक कुछ नहीं करी हैं, चकल्लस में जिंदगी काट दिया है। और जब नहीं कुछ करे लायक रही हैं, तब कहीं का करी? कुछ करे लायक नहीं, नहीं तो तीनों तिलोकवा उल्टी दे। अरे तो का करी, अब यह है गिरे वक्त पर केहू ना तो बात ना उते भेटाए उटाए आवे, ही तो व्यवहारी ना उते केहू आवे हाल चाल ले लिए। के आई तोहरे हियाँ? जब केहू से सोझे नाई बोलबो, कौनो मतलब नाई रखबो, तो तोहरे दुआरा के आई? कैसे अन्हे अजमाई के इनके देखात है कि नाई देखात है? अच्छा हे झिनकू बप्पा हे, एक बात सुनो, रात होई गए, चलो अंदर बैठो, चलो। रात होई गए? ई साला रात में कब से घाम लागे लाग, हम बैठा घमाई थई और तू कहत हो रात होई गए? हमरहू अकिल में पाथर पड़ गए, जौन ऐसन बात हम पूछ लिहन। अरे यार झिनकू बप्पा, उ घमछहिया हुआ करत है। हरिया देखो कितना तेज बादर घेरे है, कजरी उठा है। चलो अंदर बैठो, नहीं तो जो बरसे लाग कर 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 के तो भीग जाबो, ही में भागियो न पैबो जल्दी। अरे चुप रहो भला भाई, यन्हे कौनो बिदा हटाई दुअरवा से तब आओ। अब हम काव देखी कस बादर कस बदरी। तू कहा थी तो सही है, कहा थी बू भाई। हाँ, जौन कहो, जहाँ कहो, तहाँ चली बैठी। हाँ, तो यहाँ से तू उठो, चलो भगेलू के मड़ैया तुहें बैठाई दी, वहाँ फैलहर है, आराम से लेटा रहो। भगेलू के मड़ैया फैलहर है, तो आपन मड़ैया सिकुड़ गए का? ओतना बड़ा रहा। ओहो, तू तो और भला भने का बात का बतंगड़ किहे बाटो। जानत हो दिवाली आइ गा है, कुल सर सफाई करे के, वही बर्तन उर्तन निकाल के धरे ही। जाने बहार बहार कहीं कुल करे, चिकन है नाहीं अबहीं। दुनिया का सामान हुई तख्ता प गांजे है। अच्छा, दिवाली आइ गए, चलो अब की लाइट के तो मजा हम नाई ले पाई, छुरछुरी उछुरी कैसे फूटत है, लेकिन जौन गोलवा दगिहे तो हम तो सुनबे करब। तू तो कहत हौ कि हमरे सुनइये नाई परत है। अरे नाही हो, जौन सुतरिया लपेट के बड़का बमा दगावत है, वो जोरे दगत है, वो सुनाई परी और का, वो चुटपुट वाला तो सुनाई नहीं परी। अच्छा चलो यहाँ से उठो, अंते जाओ, जाने नाई तो यहीं कहूँ चटाई उटाई जाबो तो हम नाई जानी। यार, आज हथवा तोहार बड़ा कड़ा लागत है, कैसे? अरे हथवा नहीं, लठिया पकड़ाएन है तुहें। हम लठिया का एक खुरवा पकड़े चलित है और तू दूसर का पकड़ के आओ मजे मजे। अरे, यहीं बैठी आई? अबहीं दरिया नाई छोड़े, तुहें कहाँ बैठ जाबो? यार, इतना चले के बाद अभी दरिया भाई? अरे, और वो हरिया चला गए हो घूम के, जाने? अबहीं जहाँ बैठा रहे, वहीं पहुँचे हो है। चलो आओ, चली, बकवास ना करो। भैया, आज है कौनो बात ही, तब्बे हमें आड़े लई जाती हैं। चलो, लई चलो, बैठाओ, आज बताई थे हम। एक काम करो ना, उन्हें लई गएन भगेलू के मड़ई का आयन है, तो दबे पाँव आयो, खटपट न किहो, केउ जानी न पावे। अरे खजुलहा काकी तो अपने छता प होइहैं, उनके नाई देखात ओतना। ठीक है, तब आइत बाटे। अब हाँ, दरवाजवा खोल के राखी, नाई तो हमार जंजीर खड़खड़ावे के पड़े। अरे तू अइबो, हमरे ढेर कुल्ले मुँह लाग है, तू खाली बतकही किहे हो। अच्छा ठीक है, आई गयन। बड़ी होशियार बनत ही मोटका अपने आप का। हम्मे लइ गई हो उनके मड़हवा में बैठाई के, और अपना भाग के आई है घर मा, और जुरते ही फोन उठाई है और केहू से कहत हैं कि आई आओ, आई आओ। रुको, आज लाठी ताने न बैठा है भैया, मारब आज 12 मंड फाट जाई और थाना पुलिस हो जाई तो तोहरे सब भैया गवाही दियो, हमार गलती नाई है। ठीक है, जमानत वमानत कराओ, आपन कागजात तोहरे सब भैया तैयार राखियो, मारब जरूर आज हम। कौन हो रे? कौन हुआ घर में जात बाय? हौ, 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 हौ। आई, ई तो लागत है कोनो बिलार ही हुए। भौं, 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 हम कुकुर होई। अच्छा, तो हम कुकुरा के इंतजार ही करत हैं कि कोनो सार कुकुर आवाला लियो। सार कुकुरा वहीं वहीं है, पे पे करत है, दौड़ दे दुई ठू। अरे मार डारिन हम्मई दौड़ो। अरे भैया, ई का होई गए? अरे जीजी, तो मार लाठी लाठी गिराई दीन हम्मे। तू तो कहत रहू भगेलू मड़ैया में बैठा आई, ये तो दुआर में बैठा रहे। पूछिन के हुए तो हम कहन कुकुर हुए, हौ हौ। वो मार लाठी लाठी झोर हारिन हम्मे। हाय रे दादा, तो तू का करे बोले गए रहो कि हम कुकुर होई? कहूँ कुकुर बोलत है कि हम कुकुर होई? पहिले बोलेन, तब ये कहिन हो बिलार हुए, तो हम सोचेन इतना बढ़िया हम कुकुरे का आवाज निकाल लिया थे, तो काहे न बताई दिए कि हम कुकुर हुई। को हो अनहरू, जब हम भगेलू के मड़ैया में बैठाए आए रहन, तो तू यहाँ का करे चला आए रहो? मार लठिया लाठी भैया के गिराई दिहो। भैया? ई भैया हुए? यनही का तू आज हफ्ता भर से बोलावत रही, चोरी चोरी आयो, चुपे चुपे आयो, जान न पावे? आय? यनही के नाते तो हम आन्हर बना रहे हैं ना, और तोरे भैया हुए? हाँ, हाँ, ये हमरे भैया हुए, जाने अम्मा के रुपया चोराइ ली ना, चोरा के लेके शहर भाग गए रहे। तब गए वहाँ कुछ किहिन, सफले नाई भए वहाँ, पैसा कौड़ी लगे है ये नाई है। अब घरे जाए तो बोला जाइए, शर्म लागत है घरे जाए, तो हम ही सब बातचीत करत है, चुपे चुपे रुपया पैसा दे दीन करीत है। कहेन भैया चला, हम रही हैं 2-4 दिन परा रहे, तोहार जीजा नाई जान पइहैं। और ई बताओ, तू इन्हें नाई चीन्हत हो? दकाई केतना दफा तू गयो हुआ हमरे नैहरे, और इन्हें तू भुलाई गयो। अरे यार, हम कैसे चीन्हित? हम तो आन्हर बना रहेन, आँख मून के पूछ लो, मखिया मूने रहन, और अंदाजे से मारे रहेन के गोड़वे मुड़वे परिया। ये जैसे बोलिन तैसे तो देहन भदाक से, तो हम का जानी, अखिया मून मून खाली हम मारत रहन। अरे जीजा, तो बैठ जाई मने, अब तो चीन्ह लियो। अरे जीजा, जान गयन तहार बड़ा सधा निशाना है, जे तू अखिया मून के मारियो तो हथवा गोड़वा तूर दियो, और जो कहूँ अखिया खोल के मारते हो तो हम चिपक जाई जमीनियम। सब इनके तोहरे जीजी गलती है, ठीक है? अरे कौनो बात हुआ घर मा तो शेयर करे के चाही, आपस में बतावे के चाही। अरे हम अच्छे दिन मा साथ है तो तोहरे बुरे दिन मा साथ देत, अब इन्हें हमरे भरोसा नहीं रहा, अब बताए होती तो हम साथ देत, तो आज ये दिन काहे आवत? भइया, इसे आपो सब बहुत गलतफहमी के शिकार होइ जात हो घर मा, और बड़ी बड़ी बात होइ जात है। और दूनो प्राणी वह वनसे छिपाए रहिहैं, वनसे छिपाए रहिहैं, वह कुछ देखिहैं तो कुछ सोचिहैं, वह कुछ देखिहैं, कुछ सोचिहैं, वह आधा बात सुनि के तीसर सोचिहैं। यही साला होइ जात है बवाल महाभारत, जैसे आज हमरे हियाँ होइ गए। ऐसे भइया, आप लोग देखो, कौनो बात हो तो छुपाओ ना आपस मा, और कौनो बात हो तो एक दूसरे से पूछ लीन करो कैसे काव है, ठीक है? तो घर के आधा झगड़ा खतम होइ जाए। अम्मा, अब तू जाओ घरे, अब हम चली जाबे अम्मा। और हमार बच्चे, कैसे हमार जियरा मानी? आइ रही, हमें बहुत नीक लागत रहा, लेकिन अब तू जाती हो, हम कहत रहन खिचड़िया भर रहो। अम्मा, रहित खिचड़िया भर, लेकिन नंदी हमरे अवइया बाटी, जानियो, कहत रहिन बूढ़ा हमरे कि नाई अइहैं, नाई अइहैं, वो अवइया आइन। और जब आइ गइन अम्मा ना हमरे न रहत महिया, तो यक्कौ कपड़ा बची नाई हमरे बक्सा में, न कोनो सर सामान बची, पूरा बटुअर लइ जइहैं वह। का रे कलुआ, ते कुछ पाए वाए है कि नाई रे? तोर नानी कुछ दी कि नाई रुपया उपया? बापा, 50 रुपया हम जानी कि दिया है, लेकिन 10 रुपया दिहन बाटे नानी। लागत है तोर नानी तोर वीडियो देखत ही बे। 10-10 रुपया ते मांगत ही, तो 10 रुपया पकड़ाए दीन सुनि के। तो तू केतना पायो बड़के बापा? हमें तो यार कुछ नहीं मिला। पक्का है तहार वीडियो देखत ही, काहे से तू कहूँ कुछ नहीं पहुँचो। आओ मम्मी, ले आई जाई, नहीं तो रात होइ जाई। अरे हमार बच्चे, बुलायो ना, फिर जल्दी आई, चली आयो। अम्मा बप्पा कहिया खिचड़िया में भेज दिहो एक दिन के पहिले, और हम खिचड़िया एक दिन चली आई झिनकू बप्पा के सथवा। ठीक बा बच्चे, आई रही तनी हमरा जियरा का सुकून रहा। मुड़ उड़ हेर देत रहू, कपड़ा लत्ता धोई देहू, कथरी बिछौना धोई देहू, सेवा बर्दाश्त हमार कई देहू। अब जाते हो बच्चा। अम्मा, फिरू आई जाब हम, काहे तू परेशान हो? कवन बहुत दूर है, 5 किलोमीटर नाई है हमार घर। ठीक है, फिरू आई जाब हम, ऐसे आवा जावा कर, तुहे कौनो परेशानी नाई होई जब अम्मा हो। ना रुआओ हे अम्मा, काहे रुआवती हो? ना रुआओ, मने हमरे सब वहीं जिंदा है, हर सुख दुख तहार देखब, तू काहे रुआवती हो? देखो अपने गाँव में सब बिटिया सुख दुख देखत ही महतारी के। ठीक है बाटे, तू जाओ, जाओ, तू अजवरे अजवरे चली जाओ, नहीं तो अनिहर होइ जाई। जंगल में पलंगिया कुल बड़ा लुटियारा रहत है बच्ची। अब वही चैतराम के भाई कहिया मोबाइल छोड़ लिहिन है, ठीक है, पैसा रहा उहो ले लिहिन है, तो जाओ, तो चली जाओ आराम से ते। भैया, लागत है बुढ़िया आपकी सही नहीं कुछ देई का। तो अम्मा, अब जाइत हई। हाँ भैया, जाओ, नेके नेके जाओ हमार बच्चा। ठीक है अम्मा, जाओ, तू चली जाओ, जाओ घरे जाओ। कलुआ, लागत है कि कुल भरती डाँड़ होइ जाई का, जौन फल वल लेके आए रहे। बड़के बप्पा, इहे हुआ था, जब रोज रोज ससुरारी पहुँचा रहो तो कदर नाई हुआ था। तो अम्मा, अब जाइत हई, कुछ भुलात तो नाई हो? नहीं भैया, हम भुलाबै का, कुछ हम न लइके थोड़ी न जाए, कुछ हम भुलाबै। नहीं, नहीं, जैसे कुछ देबे वेबे रही हो तो भुलात हो, तो हमका याद दिलाई दिए वहीं। हाँ रा भैया, बिल्कुल, बिल्कुल। आशीर्वाद देत ह, खुश रहा हमार बच्चा, और कमाओ, कमाई में तोहरा बरकत दे, ताकि हमारा बुढ़ापा का सहारा बनो। तोरे बूढ़ी के जय करो, आशीर्वाद देथिन के आशीर्वाद दिए, जैसे हम फला खरीद के ले आई भैया, आशीर्वादवा से मिठाई मिल जात है। कुछ कहा था भैया? नहीं अम्मा, अब काव कहब, हम जितना कह पाएन उतना कह डारेन, अब कहे कुछ नहीं, वो सब चलित है, हम काव कहब। अरे जल्दी जल्दी अउतो भला भे नहीं कहे, जल्दी घरे पहुँच जाइत। अब काव जल्दी जल्दी आवे बड़की अम्मा, जब पहुँच गवा गए। ए ललका, ललका हो, अरे दखिना, कहाँ है दादा तोहरे सब? ये स्कूल मिला हमें भुला आई गयो। हाँ, ई तो जैसे बड़की जिज्जी का आवाज। अरे जिज्जी, आई गई। का लइके आई हो जिज्जी हमरे पाँव खरती? आई गयन। वो तो और कोटो कहियो फोनवा कोई के हलियो चाल नाई लिहू नहीं, कि लाओ तनी फोन कइ लियई। जानत रहू जिज्जी चली गई, राज होई गए। हाय रे मोरी मैया, जाओ हमार जिज्जी, तू नाई रहिउ ना। रामदेव बताए से पूरा गांव सुन रहा है, सब कहा ही कि लागत है बड़की जिज्जी नाई आई है, लागत है बड़की जिज्जी नाई आई है। रोज हमरे बड़े जने बोली कि चला जातो बड़े जने लियाए लौतो, चला जातो बड़े जने लियाए लौतो। गोड़ धरी थे जिज्जी। जियो नीके रहो, खुश रहो। कहाँ है ललका, नाई देखाती है, नैहरे तो नाई गई है? जाओ हमार जिज्जी, खिचड़ी फिचड़ी में के नैहरे वैहरे जाई? अतना कुले ठंडी पड़त है, आज तो जैसे पूरा पाला काटे हमारी जिज्जी। सारा दिन कौरा क लगे बीतत है, सारा दिन कौरा क लगे। चार ठो लड़िका बच्चा लइके ठंडी वंडी में नहीं जाब हम नैहरे वैहरे। हो बड़की जिज्जी आई गई। शैतान के नाव लिहन शैतान हाजिर, ललका के जैसे नाव लिहन तैसे ललका हाजिर होइ गई। हमार जिज्जी, तू तो जाए के वहाँ भुलाई गयू। अरे नाही रे बक, रोज याद आवत रहा, रोज जिंद याद आवा, रोज माई से कही कि माई हो, ललका दखिनहा हमरे लगे बैठी रहती रही। देखत हो बप्पा, जैसे लागत है कितना दिन बाद मिली है। हे भाई, चलो घरे, पहिले का हम उतारी, गरुआई थी तभी न वैसे कि नाही हम। ये बड़े जने, बड़ी जनी इतना दिन बाद मिली है, जाने कि नहीं? लेके गए नैहरे छोड़ आ रहे, 2 दिन के लिए बताया रहा हमें, और हफ्ता भर के बाद आवत ही बड़ी जनी। हम मिल भेटाई लिए तो वही लगे जाए देबो, तू ऐसे खड़ा रहो। हाँ, तो जैसे उनसे मिली भेटानी है, वैसे हमसे मिलो भेटाओ, और भेंटकवार हमूक दियो, तो खड़ा रही। हाँ, बिल्कुल, काहे ना भेंटकवार तुसे करब, करब। आओ, यही कह लिया जाए। झिनकू बप्पा, तू घरा चला, तब हम तुम्हें बताए दी था कुल बात। वाह, बड़े जने, आज तार कुटैया होई जाई। निरहू भैया, राम राम। राम राम सुखे भैया, राम राम। का हाल चाल हो सुखे भैया? भैया ठीक बाटे, सुनन भौजी आई है तो हम कहन जाई मिल आई, भौजी पाए लागी। जो नीके रहो सुखे भैया, खुश रहो, केहू जने हमें याद नाई किहो, नहीं सोचो नाई कि जाई लियाई लाई। अब भौजी काव कही, अबे कही बात ही, तो अब तू झगड़ा करे लगबो, ठीक है? कवन बात है सुखे भैया, बताओ। अरे भौजी, हम कहे ना जाए भौजी के हम लियाए लाई। एक दिन मोटरसाइकिल मांगे ना वोसे लटोरिया से, ठीक है? तो भैया कहिन काव जाबो लियाए लावे, रहाई दियो, परी है तो परी रहाई दियो, गई हैं। हम बहुत कोशिश किए लेकिन हमें नहीं जाए दीनी है। कहो झिनकू के बापा। अरे यार, अतना दिन बाद गई रही हूँ, हम कहेन भाई तो अपने महतारी से भेटात होबू और ठंडी में तो थोड़ा सा आराम से रहबू, तो गई है तो कुछ दिन आराम से रह लो, बाकी तो यहाँ खटाई के रहत है यार, गन्ना पाती में आई गई, गियड़ बान्हो, ई करो, ऊ करो, तो हम कहेन 4 दिन तनी सुकून से रह लियो और कुछ गलत अर्थ ना लगाई यार। नहीं, नहीं, एकरे मतलब हम नाई रहे ना, तू बहुत वक्त कही की हो ना, ठीक है, एकरे मतलब हम नाई रहे इतना दिन ना, तो तू चैन से मोछ फुलाए खाए हुई, गांव भर घूमे हुई, हमरे रहे तुम्हें परेशानी रहत है। दुनिया के मर्दे सोचत है मेहरारू घरे रहती, घरे रहती तो ठीक रहा, ना जाती, और तू सोचत हो पहिला मर्द हो दुनिया के कि सोचत है कि मेहरारू नैहरे रहे। अरे तो मेहरारू तो वही मेर होए के चाही कि सोचे कि हमेशा यहीं रहे। तोहरे इसके उपाय होए तो बताई, जे सोचत की रहे। अच्छा हे भौजी, हे चलो घरे, बहुत दिन होई गा हम चाय नाई पियन तोहरे हाथे के बनावा और गर्मा गर्म गोभी के पकौड़ा भौजी। चलो यही लागे बन जाए, खाई लिया जाए सब। हाँ भैया, हम आई गए ना, बिल्कुल चाय पकौड़ा जौन कहबो तौन हम बनाई खवाई। हमार हाथ हल्लुक नाई है ना हल्लुक उठाए। अरे हमार जिज्जी तो चली गई, रोज बड़े जने से कहा जाए, रोज बड़े जने से कहा जाए, राम दे जीव के नरक रहे, कहूँ बैठे उठे जगह नहीं कि कहूँ बैठ उठ जावा जाए केहू के लगे। और नहीं तो रहत रही ऐसा ही ठंडी मौसम में हियाँ दहकाए रहत रहू लकड़ी चैला, तापा जात रहा है, पूरा घर गरम रहत रहा। आई गए ना बिहान से देखो। बड़की अम्मा चलो पकौड़वा बनाए दे, चहिया बनाए दे, पी ली, हमें बहुत भूख लाग है। बड़के पप्पा पूरे रास्ता में एक ठो चाय नहीं पियाइन हुई। वही दलिद्दर मनई काव पियई हैं। अरे सारे सुखवा, बहुत होई गए, बहुत होई गए। आज तोका चाय पकौड़ा के ना देखात जुगाड़ ना, तो सारे तो देखाए नहीं पड़ते। अब जाए हमरे खाबो, हमरे बुराई। ए भैया, भौजी इतना दिन नाई रही ना, तो न तू नाई खवायो। भौजी के खाई थे हम जान लियो, और भौजी का आपन महतारी जैसन जानित है। हाँ सारे, उन्हें अगर महतारी जान तो हमूक बाप समझ ना। भैया, तू बाप लायक काम नहीं कर सो कि तुम्हें बाप समझी। अच्छा चलो हे सुखे भैया, चलो चलो चलो, वो बात का बतंगड़ करे बहुत उनके आवत है, कौनो काम के न काज का, दुश्मन अनाज के हैं। या बड़की अम्मा, बड़के बप्पा कहत रहे कि नानी एको रुपया नहीं दिहिन है हमें। अब ये कितना नानी के दे आए हैं, कितना दियो बाटे हो, तुम्हें नाई दिहिन। अरे यार, जौन हम लेके गए रहन ना, अभी उधारे लेके गए न, वैसे ले लिए रहन, जौन फलवल लिए रहन, और ओकरे बाद बताओ, पेठा लिए रहन 1 किलो, कि सस्ता है और ढेर रही, मतलब उहो बकाए के बाटी अभी लीडर भैया, यहाँ हम देब कहाँ से पैसा यार? मने हमरे नैहरवा तू फल लइके गए रहो कि फल बेचे गए रहो? काहे के नहीं कहीं ललका दखिनहा, जब ये जात है ना, वहाँ से आवे लगी है, तो हमरे महतारी 500 रुपया इनके जेबी में जबरदस्ती धई दे हैं। अब ये कहे, "नहीं, नहीं, रहाई दो, नहीं, नहीं, रहाई दो, नहीं चाहिए, हमें नहीं चाहिए।" तो अब की हुई जानी हुई है कि जब वो लेते नहीं है तो का करे दिए? ये साला, अतना तो सभै कहत है, "नहीं, नहीं, रहै देउ, रहै देउ, रहै देउ।" बाकी तो मनम रहत है कि देख ली नोटिया कइ के दीन है, कम तो नाहीं दीन है। तो हमहूँ ऐसे कहि दियत रहे, "नहीं, रहै देउ, रहै देउ।" हमें का पता है कि हमरे बाती का इतना सीरियस ले ले हैं। तो अब का पछतात हो? अपने तो कहत रहो, "नाहीं चाही, नाहीं चाही, नाहीं चाही।" तो हमार अम्मो समझी कि हमार दामाद बड़ मनई है, हमार हर सुख दुख देखत बाटे, तो ओका नाहीं चाहत होई पैसा। हाँ जीजी, हुवत है ऐसे कि नाहीं लेवा चाहत होई, और का, तो रहै दे, का करे दे। बहुत बढ़िया, हम तो जब जाइत हई तब बूढ़ा हमें 500 रुपया से कम नाहीं देती। ते तो सारे हर जगह घुसपैठ बनाए रहती, ससुरारी से लेके हमरे घर तक। यही के नाते केहू जो हमें रुपया देत है तो हम कबो नाहीं कहित कि नहीं, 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 हमें नाहीं चाही। चाहे वो बड़की अम्मा हो, चाहे हमरे मम्मी हो, चाहे नानी हो, चाहे बप्पा हो, चाहे जे हो, जे देत है तही रुपया हम धइ लीत है। भैया, एक दाई कहूँ अगर जो नाही कहि देई ना, दोबारा उ देबे ना करे तो साला हमें पछताए नहीं हो रही, हमें बहुत बड़ा पछतावा होई। ए झिनकू बप्पा, झिनकू बप्पा हो, अरे या हैजा कटऊ मरे लायक बाटे, पता नहीं कान कहाँ धंसत बाटे। ए दुलहिन, दुलहिन, अरे झिनकू बहू। अरे भाग्यवान, आजकल बरत रहत हो, आजकल तो संभार के बोला करो। पता नहीं कब सही तोहरे मुँह से बात निकला, सही होइ जाए तो जान लो तोहार तो किस्मतिये फूट जाई। हम तो चाहित है तू कब मर मुराई जाओ, हमार नाई रहबो ठीक है, कम से कम पूर्व तो नाई रहबो। देखो तो भैया, एकर कहे के मतलब ई है कि अगर चिड़िया खेते में बैठ जाई बाल चुने, तो चिड़िया नाई भगाई, खेतवे फूंक दी कि चिड़ियो ही मर जाए। अबे नहीं, नहीं पता कि खेतवा फूके न कहीं कितना नुकसान होई। हाँ, हाँ, खेत फूंक दियब, न खाब न खाए दियब। अच्छा, चिल्लात का रही हो, बताओ, जौने खातिर चिल्लात रही हो, का भाई? चिल्लात ई रहन कि लाओ हमें 20 ठो रुपया दे दियो, चली जाई काजर लगाई जात है दारे खा वहाँ। देखो, ऐसा है, 125 रुपया शुभ होत है। अब चूंकि चौन्नी चलत नहीं है, तो एक काम करो ना कि 525 नहीं चलत है, बड़ी दिक्कत है वो। ये 11 रुपया ले जाके दे दियो, ठीक है? मने नकिया पुछिया कटाए लिया था भला भे नहीं तो वैसा नहीं रहा, हम कहन लाओ 21 रुपया दे आई और तुम्हें 11 रुपया, 6 रुपया, 5 रुपया लागत है। तू ही जाओ डार के आओ, हम नहीं जाब। अरे तू चली जाबू, सब खुश होइहैं, जानते हो नहीं, खाली तू चली जाओ, दुइ ठो गाना गाए दियो, बस। कौनो जरूरी है पैसा के मोल तोलू हमेशा यार? तोहरे कबो रहत नाई, हमेशा जरा बरा रहत है, आग लाग रहत है। हमरे ताई तोहरे एको रुपया नाई आटा है, ना आटी। अरे यार, हम खुदे परेशान हई। चुनाव उनाव रहत है कौनो तो चाय पिए के मिल जात है, नेता उता आवा करत हैं। अब साला बैठा रहो, जल्दी केहू हित ना होते चाय की दुकानी पर यहाँ, जो बैठा देख लेत हैं, बगलिए से साइकिल मोड़ के चला जात हैं कि बैठा है, चाय पियावे के पड़ी। नाई, नाई, बहुत बढ़िया किहो। भल दादा तू सरसों बेच डारो, गेहूं बेच डारो, घर के सर सामान बेच डारो, भल तू सबका चाय पानी पियावत रहो, समोसा चार ठो कटावत रहो, अपनो काटत रहो, भल तोहरे लगे रुपया ना, हमें बहुत बढ़िया है। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। का हुआ दखिनहा? अरे हमारे जिज्जी, छपियान भैया के काजर वाजर लाग गए। अब वही तू का बता, चलबे नाई करती है उ। जाओ हमार जिज्जी, कब चलबो? इहे कहिए खजुलात आती कि बताओ, 10 रुपया डारे मारे नाई आई। अरे हमार बहिनी, काव कही, इनसे मांगत रहन रुपया, इनके आग लागे जरा है, एने वने चाय पियावे ताई इनके है, हमें 10 रुपया दे ताई नाई है। ऐसा है दखिनहा, अभी कल ही है, इन्हें 200 रुपया दिए ना, पूछो का किही है। अबहीं दिहो है तो तोहरी नाई गएन है वहाँ चाय और समोसा काट आए ना जाने। चलो जीजी चलो, 10 रुपया हमसे ले लो ना, बन के छपियावन भैया के कजरो लागी जाई। अरे छपियावन भैया का अम्मा, लड़का बहुत सुन्नर है, बहुत सुन्नर है। बस माता रानी जैसे दिही है वैसे जियाए जगाए दिए, बुढ़वा कइ दिए, अन्हा और काव चाही। देखा छपियावन भैया का अम्मा, बहुत दिन पर तोहरे पतोहे के लड़का भवा है। माता रानी जैसे दिही है तैसे इन्हें बुढ़वा कइ दिए। अरे हाँ बताओ तो है ये है। अरे इतना खुशहाली का दिन है, तनी कुछ गावा बजावा भी बच्चा। अरे अम्मा, काहे न गावा जाई अम्मा हो? मने लड़का के छट्ठी बरही बाटे, काहे न धूम धाम से गावा जाई हमारे अम्मा? यही से विदा तो हम अइबे करेन है। लाल पियर गुना गुनवा ननदुई राजा लाए, ननदुई राजा लाए हो। लागत है। अरे ई बताओ बूढ़ा, बच्ची के घर से केउ नाहीं आए वाए रहा का? अरे बच्चा आए रहीन, आए रहीन सब लोग। अरे तो का का दिहिन है वो बूढ़ा? अरे बच्चा, भैया गए रहे झुमकी बनवाए लाई रहे। तब बहिनी जी के नंद कहिन कि हमें पसंद ही नाहीं है, हम झुमकी लेबे नाहीं करबे, हमें गाड़ी दे दियो। तब गए है गाड़ी लेके आए हैं तब दिहिन है। चलो बहुत नीक भई अम्मा, जवन आटा जुरा तवन अपन दिहो, अपने दुआरा पर स्वागत किहो, और काव चाही? अरे बच्चा काव कही, निकुल लीन हमरे धंधा का मारी। अरे तब का होई गा बूढ़ा, आखिर इतना इतना कमात है कौने दिन रात खरती, और मांगे कहिया या खुशी हुअत बाटे जानियो, खुशी खुशी कुल चीज दिए चाहे भगवान दिया है। हाँ तब और का, हक रहा उनका नियत रहा तब मांगिन आपन, हमेशा केउ रोज रोज कौनो चीज न दे पावत है और न केउ मांग पावत है। जाने भगवान वह लायक किहिन माता रानी, तब आपन जियरा खोल के जवन मन कही तवन आपन खुशी मनाइन। हाँ बच्चा, वो तो है, ये है। अच्छा बूढ़ा, हमरे पे चलित है ना, पछाड़ी गन काव कही, झिनकू बापा से आज दुई झपट्टा होई गवा, वहीं कहीं बाज गन नाहीं तो हम और पहले में आए हुए। चलो बच्चा, बहुत बढ़िया है, चली आयो द्वारवा पहिया। अरे मोरे बाप रे बाप, अरे दादा, अरे एतना तुरवई फरा है दखिनहिया भतार काटी के। देखो चुप्पई चुप्पई बोइस, लेकिन कहियो काने तर भनक नाई आवे दीस। अरे ये भतारा काटो, हमरे हुआ तो तू नरक कइ डरतिउ नरक। देखत हू बहिनी लोग, देखत हू, अरे राम जन निगहिया नाई काम करत कि निगहिया काम कई जाए। ललका और दखिनहा हमें छोड़ के भल चुप्पई चुप्पई ये सब हाट बाजार करत हैं। कहूँ ये हाई बरेडवे बिया लइके आई हैं, तबे बोई हैं। ठीक है, देखत हो रे बाप रे दादा, आज तो हम एम्हे में से एक तसला चोराइब, चाहे जवन होई जाए। हाय रे हमार मैया, अरे जवन नरम नरम बाटे, तूरी ले चला बाज कुल, चाहे आज जवन होई जाए, आज चाहे पकड़िन जाई कहूँ से तो का। राम दे बहिनी, देखि के हमार जियरा एतना खुश होई गया ना कि काव कही। साग सब्जी बोई दिया, वो फरी जात है, त राम दे जीव हरियाई जात है देख के हियाँ। अरे बाप, ई तो बहुत महकत बाटे। अरे दादा, ई कहूँ बसवा टूटी ना जाए, टूटी ना जाए, नाई तो ई दखिनहिया देख पाई तो एतना गरियाई, एतना गरियाई कि काव कही। वही भतार काटो गरियौती नाई, तूर के लइके चली जाब, ओकरे बाद गरियावा करिहैं आपन। अरे दादा रे माई हो, टूटी गा कहिया। अरे बपई हो। अरे मोरी बप्पा रे बप्पा, ई तो बड़की जिज्जी हुए। लागत है हम आज पकड़ गए, अब तो दखिनहिया जइहें बताई देहैं ये। अरे मोरी माई, लागत है हम बिना चोरिये किहे पकड़ गए। ई तो ललकी का आवाज हुए। गजब ना होई गए भगवान, आग लागे जाए। कहियो चोरी चकारी हम नाई करेन। अब आज जो सोचबो किहन, तब आज भगवान पकड़ाई दीन हमें। लागत है बड़की जिज्जी चोरावे आई रही। जिज्जी, ए बड़की जिज्जी। का हुआ ललका, का हुआ? बताओ। अरे जिज्जी, का होई गई? कैसे गिर पड़ी है हियाँ? बहिनी, हम कुछ नहीं जानी तो कैसे गिरन, हमें पता नहीं है। लाओ ललकी भतार काटी से पूछी का करे आई यहाँ। अरे ललका, तू का करे आ है यहाँ? और यहाँ कैसे आई गई? अरे हमारे जिज्जी, काव कही, अपने मन के पाप हम बताइत है, लेकिन जिज्जी जवन हमसे भूल चूक भई होई, गलती सुस्ती भई होई, क्षमा किहो हमारे जिज्जी। बताओ, अरे बताओ ललका, बताओ। हे जिज्जी, दखिनहा बोए हैं झमड़ा लगाई कहिया, और बहु विध फरा है तुरई। हमार जिज्जी हमार मन कह दिस खाए कहिया, तो हम कहन चली जाई तूर लाई तोरैया। अरे ललका चुपाई मारो, हमहू तरैया तूरे, लेकिन केहू से कहियो ना। अरे हमारे जिज्जी, तब तो हमार तोहार गठि गए। दखिनहा भतार काटो बोए रही, भले चुप्पाई चुप्पाई तूर तूर खात रही। आज हम 15 दिन से तड़े हई जिज्जी, और चार चार पाँच पाँच ठो रोज तूर के लेके जाई थे, चोखा वोखा लगाई थे, अपन सब्जी उब्जी बनाई थे। देखा तू बहिनी लो, देखा तू, भतारा काटे आज 15 दिन से चोरा चोरा लेके जात, लेकिन कहियो चर्चा नाई किहिस होई हमें। ये चलाओ बड़की जिज्जी दे दी, दू ठो भूज के चोखा वोखा लगाई लिए। बड़की जिज्जी कुछ कही है? कुछ नाई ललका, हम कही था कि हमरो संती जल्दी जल्दी तुरवाई दियो, और यक्के लागे ना तूरो, रोज रोज ऐसा चार चार छह छह ठो तूरो, ताकि दखिनहा ना जानी पावे, ठीक है? नहीं तो भतार काटी बैठी रखाई यही। हाँ जिज्जी, सही कहती है। भल हुआ दखिनहा तू ऐसा बुआओ, फरे हमरे पाँव तूर तूर खाई। हाँ जिज्जी, अरे का करी, गाँव में जे बोए बैठाए रहत है हमारे जिज्जी कुछ, और तूर लाई था, और जब गारी दई दिहिन भतार काटो, तो जान लियो हम दूसरे दिन जाए पूरा तूर झारी थे। ये तो भतारा काटो, एकरे मतलब ये हमार करैलवा नहीं तूरे रही पूरा। लेकिन चलो, अब हमहू नाई बोई, कौनो बियरहा बाती नाई लगाई, ऐसे सबके मकर तूर तूर खाब। अरे जिज्जी, बतुआयो बाद में, पहले यहाँ से निकलो, निकल के घरे पहुँच लिया जाए, तब बतुआवा जाए आई के बाद में। नहीं, नहीं, चलो ललका निकल लियो, निकल लियो यहाँ से, नहीं कहूँ जो कलुआ आई गया ना तो वही भंडा फोर कई देई। जाओ बड़की जिज्जी, कलुआ जवन मियर कहे ना कि तू से काव कही, 10 रुपया का पकड़ाई दियो ना, तो काव लावे तूरी के घर ही दई जाए। अरे भागो ललका, के 10 रुपया दिया जाई, 10 रुपया देखो तो खरीद न लाई। जब जौन सामान फ्री मिलत है, तो ओका खातिर 10 रुपया काहे खर्चा करे? ए बूढ़ा, बूढ़ा हो। करी बहिनी लोग, चली चौका बर्तन कइ ली, जौन होइ गए, अभी चौका बर्तन नाई करे है। इनके घरे, उनके घरे गलचौरा काटे में लाग जाओ, तब इहे जौन होत है। हैं, दुइ झुआ कौन से बतुआओ, दुइ झुआ कौन से बतुआओ। ना जाओ तो यह कहिहैं कि आई नाई, दखिनहा देखाई नाई परी दुआरा। और जब चला जाओ तो यह होत है, अपन काम काज होत है। अरे दखिनहा, का करती है वो? आई गई ना हूँ, कौनो काम रहत नाई है। इनके घरे मूड़ा डारा, इनके घरे मूड़ा डारा। देवरानी है यही बनौते ही। बैठो जीजी, सुहताई लियो। हाँ, बैठते है बहिनी, का करी? बड़ा उबासी लेते हो ललका जीजी, का बात है? कुछो नहीं, दखिनहा सोई रहन तो सोई जागेन, तो कहन ला तनी चली जाई दखिनहा, या देखी का करती हैं। अरे दखिनहा, का करती है यू? ओ, बड़की जीजी आई। आओ जीजी, आओ, आओ, बैठो। बड़ी ताजुब के बात है हमारी जीजी, ई कैसे उपराई गई आज हमरे हियाँ? जब तू नाई देखाई परी हमरे दुआरा, तो हम कहन लाओ देखी दखिनहा का करती हैं, नाई देखाई परी, हो सकत है तबियत ना खराब हुए। अरे हमार जीजी का करी, ऐसाई थी, एक चुटकी भूसा नाई हमारे जीजी, यही सहादा पानी गेरे पता ही बाझ रही थे सारा दिना। अरे तो छठा घर एक दिन हुआ था जीजी। अरे भवानी पड़ जाए मोरी माई, काम जो करे लागो तो घर के काम खतम नाई हुआ था जल्दी। हैं, अब तनी बैठ के दुइ झोंक बतवाई लियो तो अपना जियरा अस्थिर होइ जात है। दखिनहा ऐसे चलेन, तोहरे हियाँ आए रहेन, तोहरे लगा तक। आज कुछ साग सब्जी हमरे नाई रहा। तो सुनेन तू सरपुतिया बोए हू बहुत फरा है। तो कहन लाओ चली चार ठू मांग लाई। और जो कहा भी तो दखिनहा नाही नाही करिहा, पतई दिया है। चाहे गाड़ी चिजिया धरे रहे तो वो दिया है। अरे बड़की जिज्जी गजब न कहू। अरे वह खरती हमहू आई रहेन। देखत हो भैया, बस केउ जनी ना देखाई पड़ती। का सरपुतिया हम बोए दिहन ना कि सबके सब मंगही पुतारू होई गईन। हैं, एक जनी नाई, दुई दुई जनी इकट्ठा आके पहुंची। अन्हई देई, वन्हई देई, और ओकरे बाद जाए गांव भर में पुआए तो 10 जने और आवे मांगे तो वनहु देई। कुछ कही हुआ दखिनाही? आई जाओ ललका जीजी, तुहू जस बाटू कुछ नाई कहन है। कहन है कि जीजी अब काव कही हुआ, है तो फरा तो है, लेकिन कुल बतिया बतिया है हमारे जीजी, जवन सुन्नर सुन्नर। आज है काल के बतिया हुए कुल। ये सोचत रहन 4-6 दिन और जब पारा रह जात जीजी, तो तनी बड़वार हो जात, मटवार हो जात, तब ही लागे दिया ही तोहरे पाँव कहिया। नाही, नाही, वो तो हैया है दखिनहा। हुआ दिए लायक तो तू जरूर देती, बिना मांगे जे तू लइ जाती दुआरा दे आती। ऐसन तोहरे में कौनो कमी नाई है। हे मम्मी, मम्मी हो, हे मम्मी। ए दहिजरा पूत फिर कहूँ झगड़ा किए सोई त मारे खदेरे होई तब हाफत डाफत भाग आया है, नहीं तो हाफत डाफत ना आवत। हे मम्मी, हे मम्मी सुना तो, सुनो मम्मी, हम जो सुन लेबो ना तो तू हंसबो मम्मी। का भई रे, का भई? अरे मम्मी, अरे मम्मी, बड़वरका सरपुतियावा, सरपुतियावा कौनो तू ही ले गए। हाय रे मोरे मैया, हाय रे दादा, ई कवन भतरा काटी ताड़े रही दादा, ई कवन भतरा काटी तूरी के लइके गई है। आही रे मोरे मैया, भवानी परई जाए चोर चकारियन कहिया। राम दे जीजी बताई थे हमरे आग लाग गए। जब हम भतरा काटो पकड़ पाई, पकड़ के आई थी, यही बस लगे मर मुराई जाती। बताओ सबेरे मौरिया जी का हम बुलाए कि आए के सरपुतिया तू ले जाओ। जाने चार पैसा हो जाए, एक चार आना नहीं है घर में। जाओ दखिनहा नहाई तो झूठ बोलत हो। अबहीं कहत रहे कुल बतिये है, तो ई बड़वरका कहाँ से टूटी के तोहरे माँ की? अरे जीजी, अब कहे के मतलब ई रहा कि जौन बड़वरका रहा तौन मौरिया जी का कह दिए रहन, तब वो हमार थोड़ी ना रह गए। अब जौन बतियावा रहा वो तो हमार रह गए, तब वह कहन दे बाढ़ जाई तनी भर तो दे दिया हमार जीजी। काहे कौने खाई जावा भकौती पकड़िए ते करे पेट खरारी पकड़ा जे हमार नेनुआ तरकारी खाए। अरे ललकी, लाओ बनाए बनाए सरपोतिया के सब्जी अनहु दई जावा जाए थोरे थोर, ताकि अनहु पेट खरारी पकड़े, पेट झरे। हाँ जीजी, हाँ सही कहियो। जे हमार सरपुतिया खाए, तेकर पेट झरे, कालरा पकड़ लिया, बुढ़ऊ उछिंद होई जाए, बेटवा उछिंद होई जाए, पतुआ उछिंद होई जाए, जे भतार काटो हमार सरपुतिया लइके गई हुआ तू ही कहिया, जे खाए दहिजरू पुतऊ। चुपाई मारो दखिनहा तूर लइ जाए, जो कौनो भतरा काटी तूर के लइके गए होई। चिंता ना करो, आज हम सरपुतिया कहे हई, बुढ़ऊ से लइके आई हैं आ सरपुतिया। तो कहा तोही में से बनाई के सब्जी दई जाई, खाई लिहो तुहू। ठीक है ललका जीजी, ठीक है, बनाई दई जाओ, खाई लेबै। चलो जीजी, खूब सरापी है भतरा काटो, इनके सब्जी भी खवावा जाई। अच्छा ठीक है दखिनहा, चली था ना, बड़ी काम हुई। ठीक है जीजी, अच्छा चलो। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, जय रघुनंदन जय घनश्याम। ओ माता जी, ये बताओ निरहू प्रसाद का घर कौन है? के हो भैया, कहाँ से आयो है? दिखाई नहीं देता है क्या? थाने से आया हूँ, दरोगा पकड़ सिंह हूँ। दहिजरू पुताऊ नहीं कई तोहरा ही सब हो। रात मैया डरामन में केउ दरोगा बनबो तो केउ नचबो तो केउ गइबो तो केउ राजा बनबो। और दिन में चला आयो हो दौरा। अरे हम ड्रामा वाले नहीं हैं, हम सही सही हैं। बुलाओ निरहू कहाँ है? ओहो, अरे हम कैसे मानी लिए भाई, बढ़ई बाबू बनाए बनाए दुनिया भर के बंदूक दीन सबका, तो कैसे हम मान लिए? दागो ही लागे तब जानी कि हाँ सही साहब को बंदूक हुए। अरे बूढ़ा माता जी, हम ऐसे दाग नहीं सकते हैं, गोलियां गिन के मिलती है और जो दागना पड़ता है उसका एक पन्ना लिखना पड़ता है। अरे मोरी माई, ये था ना तोहरे सब गुलामी में हो। अरे हमरे से तो मेला से खरीद के दे दी था, लड़के दिन भर फट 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 किए रहा थे। अरे माता जी, निरहू प्रसाद कहाँ है, ये बताओ। पहले तू बताओ, देवलिया में तोर सब गोला पटाखा खरीदे तो कि ये पटाखा दगाई काम चलावत हो? अरे मेरी माँ, ये पटाखा नहीं, ये बंदूक है, इसको नहीं चलाया जा सकता है। तब भैया ई बताओ, इतना गरहू तोरे सब का करे लादि के घूमत हो? अच्छा ये सब छोड़ो माता जी, ये बताओ निरहू प्रसाद कहाँ है? अच्छा ई बताओ, तोहरे सबके काम बिना निरहू नाई चलत है? हियरे चलाए हम तो वैसे कचानी दुनिया में नहीं हियरे आवत है वन्हे। अरे मेरी माँ, मैं उनको खोजने नहीं आया हूँ, उनके नाम से एफआईआर दर्ज हुआ है, मैं उनको पकड़ने आया हूँ। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा। अरे कवन दहिजरा पूत भतार काटी हमरे भैया के नाव जाए के एफआईआर कराया है? कवन हमार भैया तो एक लौकी कोहड़ा नोची आए रे, जाओ भतार काटो लुआग। किसी दूसरे ने नहीं किया है, उनकी पत्नी ने उनके खिलाफ एफआईआर दर्ज करवाया है। अच्छा, अच्छा तो रुको, मोटको बोलाई था, निरहुआ बोलाई था, दोनों जने देख लियो साहब, देख लियो दोनों जने का। ए भैया निरहू, निरहू, अरे मोटका, ये आओ। अरे साहब, ई कौनो बात है का? पहले ये बताओ, तुम ही निरहू हो? हाँ साहब, हम ही निरहू हई। अच्छा, तो ये कौन है? ये हमरे मेहरारू हैं, मोटका। अच्छा, ये बताओ, तुम ही गई थी थाने पर रिपोर्ट लिखाने के लिए? नाही साहब। तो फिर? 112 पर कॉल किहे रहन। हाँ, तो बताओ क्या समस्या है, बोलो। साहब, हम घरेलू हिंसा के शिकार हई। ये हमें शारीरिक रूप से और मानसिक रूप से प्रताड़ित करता है। ऐ, लगता तो नहीं है। अच्छा, निरहू प्रसाद, तुम बताओ। अब साहब, का बताई, हमार चेसिस देख लियो और इनके बॉडी देख लियो। अब हम कौनी मेर इनके हम प्रताड़ित करी थे, बताओ, कौनी मेर इन्हें मारित पीटे थे, जौन घरेलू हिंसा होइगे साहब? आय, हमरे तो वैसे बोला डर लागत है इनके समनवा। ये पकड़ लिया, को उठा के भनराय दिया, तो हम जाके आपके थानों गिरी, आपका लयू ना जाए के पड़े। हाँ, हाँ, वो तो हमें लग रहा है, लेकिन बताओ मटका देवी, तुमको ये क्या परेशान करते हैं? साहब, ये हमें बहुत परेशान किहे है, ये हमारे जिंदगी बर्बाद किहे है साहब। ये बेचारा क्या परेशान किया होगा तुमको? बताओ, अच्छा बताओ, क्या परेशान किया, बताओ। साहब, इनका आदत बहुत खराब है। पहले ये पछिलारा उठ के बर्तन माज देत रहे, खाना बनाए लेत रहे। अब ये 10 बजे के बाद सुबह के उठत है तो बर्तन माजत है, दोपहरिया तक खाना बनावत है, कपड़ा लत्ता कुछ नहीं धोते, ओकरे बाद भाग लेत है तो हम ही कुल धोवे के पड़त है। अच्छा, और क्या परेशानी है? साहब, खाए वाए ली था तो पेटवा बहुत पिरात है, इनसे कही तो सुहराई देते, नाई सुहरौते। गोड़ वोड़ कहियो नाई दबौते, मूड़ वोड़ चाहे तनी भर मीज दिए, बहुत पिरात हुए तब तेल वेल धई के। बताओ साहब, जब ये नहीं भरोसे आ है तो यही नाई करिए तो के करी? अब यही उम्र में जाई दूसर करे। क्यों निरहू, क्या ये सच है? अब साहब, जतना होए पावत है उतना करीत है, लेकिन कुछ एनहु तो कही देक चाही। आखिर में हियाँ ये कुछ नहीं करती, तनिक भर ना ये हमार सहयोग करती साहब, कुछ तो इन्हें सहयोग कही देक चाही। साहब, ऐसा है ना, ये कुल झूठ बोलत है। गेहूं चाउर कुल हम ही फटकित बीनित है, ये ना चाउर बिचार के देइत है तबे बनावत है, सब्जी काट के देइत है तबे छौंकत है, थरिया धोए के देइत है तबे परसत है खाना। जाने साहब, कुल अब बताओ हम ही तो करीत है, ये काव करत है? अब ठंडी भर बताओ साहब, ये गैस के कितना नुकसान करत है। कहा थे पानी गरमाई दियो तब बर्तन माजब। अच्छा, इतना तुम करवाती हो और फिर इनके नाम रिपोर्ट लिखवाती हो। ऐसा है निरहू, ये रिपोर्ट तो तुम्हें लिखवाना चाहिए इनके खिलाफ। नहीं साहब, सोचन तो रहा कि हम रिपोर्ट कइ दी, लेकिन फिर हम बहुत दूर तक सोचन कि अब केहू पुलिस दरोगा आई, इन्हें दुई फटकार दे दी तो हमसे बर्दाश्त होई? आय, केहू अब दुई गारी दे दे, दो बात बोल दिए, तो मेहरारू हमार हो जैसन ही नीक बेकार ही, तीसर केहू बोल दी साहब, हमसे कैसे बर्दाश्त होई? हम बस खाली यही मारे, हम कबो कुछ नहीं कहें साहब। देख रही हो, ये बेचारा तुम्हें कितना प्यार करता है, रिपोर्ट नहीं गया लिखवाने कि तुम्हें कोई कुछ कह ना पाए, और एक तुम हो जो पहुंच गई और डायल कर दी 100 नंबर। देख रही हो, ये बेचारा तुम्हें कितना प्यार करता है, और एक तुम हो जो 112 नंबर डायल कर दी। शर्म आनी चाहिए तुम्हें। साहब, गलती होई गई, हम नाई सोचे रहन इतना दूर तक। हम ऐसे एफआईआर करवाए रहन कि ताकि कमवा करे लागे, हमें कुछ ना करे के पड़े बस, और हमें काव चाही साहब? हाँ, तो समझौता करो, काम किया करो, नहीं तो और मोटी हो जाओगी। काम करने से कुछ दुबली पतली रहोगी, अच्छी लगोगी, सुंदर लगोगी। अरे मोरी माई, सुन्नर लागब काम करे से, तब तो अब इनके झिनकुआ बप्पा कुछ न करे देब, कुल काम वही करब, ताकि खूब सुंदर लागी हम। हाँ, तो अपना घर परिवार देखो और काम करो घर में, ठीक है? पति का सेवा करो। ठीक है साहब, ठीक है। बहुत ठीक बतुआने भैया, बहुत ठीक। हमें लागत है तू अपने घर मेहररुआ से बहुत प्रताड़ित हो। अरे माता जी, ये तो घर घर का रीत है, हमको तो इससे भी ज्यादा घर पर करना पड़ता है, हम किससे जाएं कहें।